पहचानो? सीतापुर के निर्मल बोले भैया। स्कूले जब पढ़े जात रहा तो तमाम मुहावरा पढ़ाए जात रहा, "आ बैल मुझे मार", "अपने पैरों पे कुल्हाड़ी मारना", तब हमका ये सब समझ में नहीं आवत रहा, ये मुहावरा का हो। अब समझ में आ गया। पड़ोस वाली भाभी जी अचार बनौती रहे, तो हम अपने घर में बताएन, "भैया, ये अचार तुमहू बनाओ।" तो कहेन, "हाँ, हाँ, अचार बनइबे, काहे नहीं, अचार बनावा जी।" तो अम्बिया जाओ, तो अम्बिया भैया तूर के लाओ जाए, तो अम्बिया तूरे तो नहीं जाए, पर बाजार से अम्बिया लई गई। हम सोचेन अचार बन जाई। तो कहेन, "हाँ, बन जाई, एमा का है, अब इनका काटो।" तो उनका भैया काटेन, काटे के बाद कहेन, "धूप में धरियो।" धूप में धरियन। कहेन, "अचार अब तो बन जाबे करे।" हम कहेन, "हाँ, ये तो बन जाई, बढ़िया अचार बढ़िया बनी।" फिर उसके बाद जितने काम होए रहे, सब हमहे कइ रहे हैं। इका कहत हैं, "आ बैल मुझे मार।" अब इका धूप ते लाएन अबहे, अब इमा मसाला तमाम डारेन है। अब कौन कौन मसाला, सब यहाँ धर गई हैं। इधर सारा मसाला धरा है, पता नहीं, धनिया ही और यू ही सब है, यू सब मिलाएन है इमा। अब कितना के बनी, सिरका डारेन है, सिरका डारे के बाद अब जो तब फिट के है मसाला। आज के बाद यू अचार खाई तो हमका याद रही कि दोबारा हम नहीं कहब अचार बनाओ, क्योंकि ये सब हमहे करे के पड़ा। और इसका भैया उदाहरण साफ साफ मिल गया हमका, "आ बैल मुझे मार", अपने आप को हम आफत मार ले लें। ना हम अचार के कोई चर्चा चले, ना हमका यू करे के पड़े। बाकी सब लोग भी अचार बनाए हो अपने घर में, तो खाओ और स्वाद लो, और इका स्वाद अगर ले पाओ तो ले लो। बाकी पहचान लगी हुई, सीतापुर के निर्मल बोल रहे। अब घावन धरिएगा।